यार राहुल भाई, सुरती भी दे, खाई थी यार, बहुत मन करत रहा। भक फटीचर सारे, जब देखा सुरती सुरती लगी रहत है। खरीद नहीं सकता, 5 रुपया नहीं है तोरे लगे? नहीं है यार भाई, तुम्हें कहा थे यार। भिखारी राम, जब देखा तब सुरती दे दे, सुरती दे दे। दे दे, ये खाली ना बोला करा। लेकिन हम बनाउब ना, बना के तोका अपने हाथे से खाए के पड़ी। बना दो यार। ना, हम ना बनाउब। ले बनवा खा, बना हम अरे यार, खा। अंगुरिया हमार टेढ़ हो गया, बनवा, बनवा। हमार टेढ़ हो गया, तो हाथ टेढ़ हो गया है। का से ना चूहूटा सुरती, एक बीरा लेके रहा तू। एक बीरा हो चाहे दो बीरा, कोई काम है नहीं। हो गए कमो। कब है? कल सुने कि पंडित अरवा सुने बाबा दौड़ा ले रहे हैं। हाँ यार, रतिया में बहुत तेज दौड़ा ले रहे हैं यार। कब भैया, तुम सुने? मार उड़ा होते हैं। हाँ यार, बताओ तो भैया, मार डाल यार बाबू हमरे। कैसे बे? अरे यार, गए लैट्रिन करे हुई ठाई। इतना आतंक मचा दिया आदमी खड़े हुए। हाँ यार। तब भाई, तब एक दिन हमरे बाबा कहत रहेन, कहेन हुआ गए आ लैट्रिन करे हुई शौचे गए, और ठेल देहे सरवा हमका, हमार चंडी तरवा में ठेल देहे। हाँ, हाँ, हम जानत रहे झूठ है, लेकिन तै बताओ था कि बतिया सही लागत है। नहीं, कल रात में ढेर मार दिया। तब ठीक ठाक है कि नहीं है? हाँ, सुबह के दवाई ववाई कराई, ठीक ठाक है। हाँ। हाँ। हाँ यार, तू बता, बता, कुछ ना होते, सब भूत प्रेत कुछ ना होते हैं। नाही यार भैया, तू न मनब्या, सही आटे हमरे बाबा के ठेल देहे रहन सार भूतवा हूँ, बहुत भूत आऊंगा चंडी तारब पे। कुछ ना, इसलिए पुरानी कहावत है, बात भूत ऊत ना होते। पंकज, इनका यार, समझावा यार। बाबा के बहुत मार उर दे बाटे भूतवा। सही में? हाँ। यार, तो हम जहाँ तक जाए, तो भूत प्रेत होबे नहीं करते। नहीं भैया, भूत प्रेत तो होत ही, तू माना या ना माना चाहे, भूत प्रेत होत ही। बाबा हमरे झूठ नहीं कहत रहे, सही कहत रहे भूत प्रेत। सही है भैया, हकीकत में मारे हुए हैं। उधर समझाई जा कि अपने ला पहले तमाकू खा ली तो। उधर समझाई जा कि बाबा हरे गई है ना, और नहीं तो दौड़ाए दौड़ाए मारा, इतना सारे कोप मचाए यहाँ भूत प्रेत हुआ। हाँ, सही बता दे भैया, एकदम सही में कसम से। अरे बाप रे, तो की मनई जा रे नैहरे के ओरिया उड़ेला बादरा, हमरे नैहरे के ओरिया उड़ेला बादरा हो, उड़ेला बादरा, हमरे नैहरे के ओरिया उड़ेला बादरा। जाई के बदरा बगैचा म बरसई, माला गूंथेली मलिनिया, भीजेला गजरा हमरे। पायलगी महाराज। अरे मस्त रहा, खुशी रहा। का बे लौंडवा, और पंडित जी कहाँ है? और कहाँ है पंडित जी? अरे हमारे भले नहीं है सारे, तोन्हार हियाँ नहरवा बैठ के का करत है, ई जंगले बियाबाने में? कुछ ना, वैसे हम सबे हम कहे आवत है, 2-4 मिनट इधर उधर बतलाए लीन जा, मेल मिलन कबो होबे नहीं करत, आज बैठे बतलाए लीन। कहाँ जात हा तू इधर? ये बाजी वाली हाल खोले हो गए, का हुआ? नहीं गुरुजी। लौंडा सारे के देखा, हम ना जाने, फ्री में बैठ गए हैं सारे। अब जानत हा गुरुदेव, उम्र के हिसाब से चलत रहा, तो अपने उम्र में करत रहे हैं। हाँ, चला, ठीक है। हाँ, बैठा तनी बातचीत करिए। बैठब ना यार, तनी हम चंदी तारा जात है, थोड़ा सा हलबुली में यही जानत हा, गाज गिरावे जात है, गाज गिरावे। अरे गुरुजी। ओके जिन जाया। अरे सुने भूत ऊत पकड़ लेते हैं। चंडी तारब जाता है तू? हाँ, हाँ। कैसे हिम्मत तू बटोर के चंडी तारब जाता है, हम नहीं समझ पावत है। अरे उधर बहुत भूत प्रेत रहत हैं। भूत? और का? आता क्यों रे? भैया, भूत का हो, कैसे हो? कहाँ तो हम देखा बे? अरे कलिया, एकरे बाप गिराए गिराए मारे है। अबे कौनो भैंसा वैसा रहा होई, पीछे से घुरबे से होई, इनके बाप 70 साल के बूढ़ो, इनके नजर फरिया बाई न भा होई, लाग होई भूत होई। नहीं गुरुजी, एकरे बाबा के नहीं, हमरे बाबा एक दिन हुन शौचा गए चंडी तरम धक ठेल दे सार तो हुई। तोहरे बाबा कौन जवान है, वो तो 85 साल का होइ गया है, जुपुल हो गया, उनके समझिन में नहीं आए होई यार। चला ठीक है, तू जा, तू खुदे देख लेबे, तोका हमार समझाओ फर्ज है, तू जा फिर देखा अपन। अरे महाराज, तो बता दे जिन जा। न जाई? नहीं जिन। अच्छा, सारे तोन्हार पहले बैठा, बैठा, पहले पूरी बात बताओ। बहुत मारे यहाँ। पूरी बात हमका दरिया बतावा तो कहीं समझी हम। लगे प्रतापगढ़ जिला हॉस्पिटल में भर्ती करे हैं। उन्हें ओझा सोखा के दिखाया, हाँ? ना, जिला हॉस्पिटल में भर्ती करे हैं प्रतापगढ़। ओझा सोखा के दिखौते तो बतावत कि हाँ भूत आ कि प्रेत आ। मने वैसे देख के डरा जाए। अरे हम आज से लड़काई से हेदा हम, भाई बुढ़वा नहीं भाई, मतलब मीडियम साइज के हो जाए। भूत प्रेत हम किताबे नहीं बा यार, ये सब झूठ फूट तू सबे फालतू लौंडा होई के मानत है यार। नाही गुरुदेव, बात माना करा। हुआँ भूत हैं। हैं? हैं, बहुत हैं, तनिक नहीं, बहुत हैं। अरे यार, तोहार सब एक बात हमरे पल्ले नहीं पर राजू। कहत रहन चार पाँच भूत हैं हुआँ। चार पाँच ही, एक्कौ ठी ना हुआ, ये चार पाँच बात करत है तू सबे। अब नहीं से तो कहा ला गुरु, जात देखा, तोका सतावत कि नहीं। अबे हमका तो जय बजे कहो, 3 बजे, 4 बजे, 5 बजे, रात की 10 बजे, 12 बजे, हम पेल के चला जाई, होई के लौट आई, हमका हुआँ कौनो फर्क नहीं। तू आज इतना बहादुर बनत है ना गुरुजी, तो आज तू चंडी तारा पे इतना बड़ा खूंटा गाड़ के चला आवा, तब हम तोहका जानी तू बहादुर है। अबे बहादुर, हम पैदा ही यही, हमका हल्के में ना ले। और इतना बड़ा खूंटा नहीं कहा था, पूरा बसवा गाड़ दे, जहाँ कह दे, भूत प्रेत कैसी तैसी। तू आज गाड़ के आवा, हम तोहका जानी कि हाँ, तू बहादुर है, गाड़ के आवा। अरे गाड़ दिए बे, लाई आओ तो खूंटा लाई आओ, जा। चला ठीक है। जा लेके आओ खूंटा। जाते हैं लेके आओ, जा तू गाड़ के आवा। खूंटा यहीं फलाने बैठा है, जा। चला ठीक है, लेके आवत है खूंटा। जा लेके आओ। डेराइ गएन खुदै, सोचन बात तो झूठ ये का लेके आवे सारे। ये लौंडा लपेड़ी बात। आइ गे, ला पकड़ा। ला पंडित जी कुल्हरी। यार, क्या जितना बहादुर है, तो है देखा बात हम। तो ना सही लगी है का रे? सही ना ले तो का झूठ ले, का ओकरे बाबू खोपे मारे थे बुढ़वा। अरे, तो हमहू कोनो आंडू फलांडू जी समझा। हमार नाम है पंडित पीर मोहम्मद पारा शंकर पुण्यवासी लाल। एका भाई देखा, हम पेल पाल के गाड़ के चला आए कि हुआँ। चला ठीक है, जा, जा गाड़ के बात करता है, भूतवा गड़िया गाड़ देबे। हम लोग देखे ना होए तोहरे गड़िया गाड़ दे। कुछ नहीं बे। हाँ, लौंडी लपेड़ी का समझा हमका। चला देखब कि तू अरे देखा। अब महीने फाड़ के अब महीने डराई गए। अब महीने देखा था, चूक गया, क्या जो महाराज? ऐसन होए? ऐसन कुछ ना जाए। आज नहीं तो साले चाइना का धोती है, खुल के हुआ जा, जा। अरे, अरे, हाँ, महीने फट गए बाटे। अरे लौंडा, हमका नहीं जानते कि हम तांत्रिक का भी बाप हूँ, हमका हल्के में लेता है। अरे हाथी घोड़ा साथ लइके भूत एकई बारात लई दिहारिन माई, हम हाय अपन आया साथ छनहवा दिहारिन माई, जुड़ी जोखाम लइके, पीरा हर हाथ लइके, जुड़ी जोखाम लइके, पीरा हर हाथ लई दिहारिन माई, हम हाय अपन जोखाम लइके, पीरा हर हाथ लइके दिहारिन माई, थम्हा अपन आसा थन्हवा, दिहारिन माई, थम्हा अपन आसा थन्हवा। हाथी घोड़ा साथ लइके, भूते का बारात लइके, दिहारिन माई, आवा अपने आसा थन्हवा, दिहारिन माई, थम्हा अपन आसा थन्हवा। गाड़ी चापे भैया, हल्के में लिया फंसा, अरे लांडू फलांडू बुझाता। अरे लौंडन, अलांडू फलांडू बुझाता। ए, गाड़ गोड़ के भैया, कहूँ दर कइ दिया, सबेरे अइहे तो देखे, जान जाए कि पारा शंकरवा आए रहा। तेल की उलट दिए है, खंभा खुदे दिखाई दूरी से। सोचे सारे यही कल देखिए तो खुदे जरिए। अरे, अरे बाप रे, अरे, अरे, अरे बाप रे, अरे ये पहलवान साहब, अरे छोड़ दे, पीछे से मारा था, अरे बाप रे, अरे हम ना सारे कहीं पे आके लौट गए, अब हम जानते नहीं यार, अब दोबारा ना आऊँ। अरे बाप रे, अरे, अरे दोबारा ना आऊँ। अरे ये पहलवान साहब, अरे बड़े वीर बाबा है, अरे देवी देवता मालिक, अरे हो जी दुनिया में, अरे हम, अरे, अरे छोड़ दे, छोड़ दे, अरे, छोड़ दे, छोड़ दे। अरे, अरे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे, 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 अरे। पारा शंकरवा यार, 3-4 दिन से दिखात ना यार, जब तुमका तारा, चंडी तारा भेजे, तब से दिखान नहीं अबे तलक। हाँ यार, चलिए, यही का होता, मर मुर न गए हो। चली घरे का ओकरे देखी, कहूँ चली यार, घरे ही पता करी, घरे दिखात नहीं है, चली घरे देख ली। कहाँ है, नहीं पता लग। पंडित मर नगा होए। ना ये ससुर ना बोल यार, क्यों को मर गए हो, चली देख ली। क्यों रे? ये चलो, कर देख ली, बहुत सुखी लफड़ा। काश नहीं कहूँ मर गए होए। कल भैया। हाँ भाई। तोहरे पापा कहाँ गए ने, पंडित पुण्यवासी लाल? अरे यार, का बताई, काल उन संजवा की गए रहन नहरा पे, हाँ। ओकरे बाद लौटे न यार, बड़ा डरान उरान हा, वो वहीं बैठा हा। चला तुम लोग का दिखाई। बस, चला। वह बात हम कहत रहे, बड़का कहन कि हम ये कहत रहे, पुण्यवासी कहत रहे कि जिन जाहू, ये वाह, परे तहाँ, लेकिन माने नहीं। वाह, भैया। अरे बाबा महाराज। चाचा माता दे तमाचा, गाचा माता दे तमाचा, दत्तरी कचौड़ी माँ, दादा मुतई दौड़ी। भाई जाली पर है। मैं पहलवान साहब, अमिताभ बच्चन। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं ना। मैं सनी देओल। चड्ढा, समझा इनको। का हो गया भैया तेरे पापा के? अरे का बताई भैया, काल नहा रहा, पता नहीं बुला अरे मैं मुकेश खन्ना है। पता नहीं का करे, मैं ओकर बाद से तब से अब तक बस कुछ ना गाजी भैया। पहलवान साहिब। ये ना पहलवान है। और ना कौनो भूत। इनके कुल मिला के वही चंडी तारक थामे है खान पावर। और वही सनी देओल, अजय देवगन, अमिताभ बच्चन बतावत है अपने आप। नहीं देखा इनके शकल? गब्बर सिंह। ए, गब्बरो सिंह बन गए, कितने आदमी थे? दो आदमी, और तुम खाली हाथ आ गए। चुप सारे। मैं शत्रुघ्न सिन्हा। पता कैसे? हाँ, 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 कैसे? है, देखा। है। बताओ भैया, का करें? बहुत नाइंसाफी है। भैया हो, इनका कुछ भा नहीं है, इनका हुईं लई चला, गा है डेराए, आ हुईं लई चला हाथ पकड़ के इनके, आ हुईं चला, हुईं ठीक होई। ना, ये गजब है, उठाई उठाई करावा या कहूँ। नहीं बे, ये डेराई गया है कुल मिलाई के। समझा था कि नहीं? देखा था? का एक्टिंग करता है? इनका हाथ पकड़ के भैया लाई चला हुईं, और इनके भरम मिट जाए और आराम हो जाए। सही है भैया, हो जाए कि ना? हाँ, आराम हो जाए यार, हमारा आशा नहीं, विश्वास आ गया, आराम हो जाए, ओकर दिक्कत नहीं है। तब ले चला। हाथ पकड़ा इनका, ले चला, हाँ, बिल्कुल ले चला इनका, हाथ पकड़ ले चला। अरे मैं कहाँ जाएंगे रे? अरे कैसे मैं नहीं चल शक्तिशाली है। सीधे ना चल बे, टेढ़े चल। अरे चुप रहा यार, तारा शंकर, तेरा यहाँ तो मिला किसी का भाव नहीं है। मैं पहलवान साहिब। पहलवान है, कुछ हमें पहलवान बहुत शक्तिशाली हूँ। चुप रहा। दुनिया बदल दूंगा। हाँ, दुनिया बदल देबे, पहले खुद बदला। छगड़ी छगड़ा पैदा करवा दूंगा। बिना भैंसा के भैंस पैदा करवा दूंगा। तोहका कुछ नहीं भा है, तू का है डेराए, तोहका हम सही बतावत है। तू घबराए जा, तोहका बतावत रहे ना कि जिन जा। अरे यार, हमरे गाँव में कुल अरे, इनका समझावत रहे भैया कल यार, लेकिन ये कहेन नाही, हम जात है हुआँ, गाड़ के आउब भुतवा, गड़िया में गाड़ के आउब खुटवा। लागत हुआ आता है। भुतवा नहीं, गड़िया में खुटवा गाड़ दे यार। पुण्यवासी, या देखा, ए मोर देखा या, खुटवा ई जोन आटे धोतिया तो गाड़े यहाँ इधर जोन कहा था पकड़ के थनवा खींचत है हमार। देखा अपने अखिया से। अब समझ में आ कि नहीं यार? एकदम सही। हम सोचे कि सार पहलवान हमका धइले बा, हमार धोतिया ही फंस गए यार, हम बेवकूफ आदमी। तोका समझावत है कि कुछ नहीं भा, हुईं जोन दुनिया भर के नाटक फैलाए है। एक बात सुन ले पंडित, तोका बताई देते हैं कि जोन लंबी लंबी हाँकत है कि हियाँ चला जाब, हुआँ चला जाब, ई भूते लड़ जाब, ऊ भूते, इतना लंबा लंबा हाँका जिन करा, तोका बताई देते हैं। आज के बोल भैया, अब ऐसा बोला, अब कब हो ऐसा ना बोला, बड़ी बड़ी बात ना बोला भैया, बात होती है। हाँ, लंबी लंबी अब के सामने फेंके जिन कि हाँ, एका कह देबो, ओका कह देबे, ऐसे बच्चा, वैसे। इज्जत का बात या, ढेर मनई गाँव में जिन बताया, अब हम कभौ बड़काई ना। हाँ, लेकिन अब बहक्या जिन, नहीं तो हम पूरे गाँव का, पूरे इलाका भर में बताए। तब तो बताए बेटा, बड़ी बड़ी बात अपने को। हाँ, चलो ठीक है, अब जा, भाग जा।